अरे धनवा अब की बैठाउब हाइब्रिडवा, होए बम्पर पैदावरिया ना। भैया धनवा अब की बैठाउब हाइब्रिडवा, होए तगड़ी पैदावरिया ना। हाँ भैया, अब खेत वेत बनाए का तैयार कइ दिहन, पानी वानी भर दे है। थोड़ी देर ऐसे तराए दिया, पूरा अंदर तक सींच जाए पानी। बरखा बूंदी भैया कुछ होती नाई ना, कौनो खान भैया इंजन उंजन लगवा के तो भरे है। हम कहन कि बेरन ओरन डार दे कम से कम, ओकरे बाद जब बरखा होए फिर बैठाउब धान आराम से। अब भैया अबकी हाइब्रिडवा धान लइके आए है, बैठावता है। हाँ यार, महंग तो बड़ा मिला बा, का बताई, 500 रुपया किलो मिला हो हाइब्रिडवा धनवा। खेती बारी के पीछे भाई हालत डाउन होइ जात मनई के। बताओ, इतना महंगा महंगा बिया लइके आवा धाने, और जब वह धनवा तैयार होइ जात तो 10-20 रुपया किलो नाई बिकात है। और ऊपर से दई राजा पता नाई कहाँ चला गा है, बरसतौ नाई है। काल हुआ संझा का भाई दुई चार बूंदी परी, झिर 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 झिर, फिर बंद होइगा। तब से सारे का और घाम होए लाग और गर्मी होए लाग। अरे हे दई राजा, बरस जाता हो दुई चार दिन लगातार, तो हमरे सबका कल्याण होइ जात, खेतिया बरिया कुछ सुफल होइ जात भगवान। समाचार वमाचार में देखा तो भैया रोजे बताइए सारे कि आज बारिश होने की संभावना है, तो सब लोग सुरक्षित रहिएगा अपना खेत ओत, आंधी आने वाली है, बारिश होगी बहुत तगड़। पता चला सार कुछ नहीं बा, का बूंदी नहीं गिरत। अब जाए भाई घरा से धनवा के बियावा ले आई, छोड़ दे बेरनिया है, दुखड़ा रोए गाए भाई, कुछ मिले वाला तो बाय नाय। अब भैया तोहरे सब बेरन वरन छोड़े है कि नाय हो? तनी कमेंट करके बतावत जाए तो भैया। हाँ भैया, जे अबहीं बेरन वरन ना छोड़े होया, छोड़ाइया होया तो भैया थोड़ी बढ़ाई छोड़ा जाए ना। काहे से भैया हम 1 किलो लाए है बियावा खरीद के। हमें ना जाना पड़ता बा कि पूरी धैले हमरे 4 बीघा खेते में। भैया बढ़ाई छोड़े रहे यार, बढ़ जाए तोहरे सबके तो यार हमहू दे दिया यार बेरनिया बैठा सकते हैं बदिया में। अच्छा तो चलत हई भैया, हम जाई घर से बेरनिया ले आई हो, छोड़ दे अपन, एहू फुर्सत मिलत एक काम से। अब भैया तब तक तोहरे सब एक काम करा, वीडियोवा का लाइक कइ दिया, अपने नात रिश्तेदार में जहाँ जहाँ हुए व्हाट्सएप व्हाट्सएप में सब जगह शेयर कइ दिया। हाँ हाँ, यही लागे कइ दिया भैया, लाइक वाइक करा करा भैया, बहुत मेहनत लागत वीडियो बनावे में। तो आप सब और कैसे वीडियो देखे चाहत है, यह सब कमेंट करके बतावा करा भैया जाने। बहिनी, मजा आइ गई ना अमवा खाए में? हाँ दीदी, बहु मस्त आम बा फोरे, बहु मजा आइ गई। हाँ तो बहिनी, आज की खान बिहाना फिर चला जावा जाए, और चोराए के अमवा एक झोरा तूर के लेके चला आवा जाए कल्ले में। दोपहरिया हमारा आम खेलावन के बगिया में केहू खावे खाए वाला नहीं रहत। दोपहरिया टाइम सबसे बढ़िया रहत है, वही टाइम चला जाए और कल्ले में तूर के लेके चली आवा जाए। हाँ हाँ दीदी, सही कहियो। अरे दुलहिन, अकेला अकेला अमवा खाती हा, हमरे सबका खवाए दिया। अरे छेदी काका। अरे खवाए देतिउ भौजी हो, खवाए देतिउ भौजी हो, हमरे सबका अमवा खवाए देतिउ भौजी हो। जा भौजी, एक्का दाएं हमरे सबसे पूछबउ ना कि बतावा, अकेले बैठ बैठ खाती हा तोरे सब आम मजे से। अरे लौती दुलहिन, का दुई ठी अमवा हमरे सबका देती, खाइए जात हमरे सब। अरे छेदी काका, अब कहाँ तुहैं आम दइ देई? दुइये चार ठी रहा, वो हमरे सब खाइ लिया गवा गा। अब ये गुठली गुठली बची बा काका, खाए के हो तो बतावा। ए जाती दुलहिन, गुठलिया लइके का खावा जाए हमरे सब? जा दुलहिन, एक्को आम नाहीं बचा हो। नाही छेदी काका, यह एक एक ठी खात है, यह जुठार दिया है, नहीं तो बे है दइ दे तुहैं। ओहो, पिछड़ी गयन बेस, वो खावा अपने सब सारे। अच्छा, बनवारी बेटवा कहाँ है दुलहिन? वनही से थोड़ी काम रहा, वही ताईं आए हैं हमरे सब। चुलबुला के बप्पा तो बताइन नहीं, पता नहीं कहाँ चला गए, हमहू सक्का आखर कुछ नहीं कहिन। अरे दीदी, जीजा कुदार फरुआ लइके कहूँ गए हैं, हम जान खेते ओते गए हैं। हाँ, हाँ, होइ सकत खेते अंगा हुए, काहे से बेरन डारे के बा ना, तो वह खेत ओत तैयार करत हैं। बस वह बेरनिया डारे के ताईं हमहू बात करे रही थोड़ी बनवारी से। चला ठीक है, थोड़ी देर अगवा लिया था, आई जाए, बस काम होइ जात, तो नहीं बात कइ लेइत। अरे छेदी काका, जा अबहीं घरे आपन काम धाम जौन करे के होय करा, अब संझा का मिल लिहा, संझा तो रहबे करत घर आई ही। अच्छा ठीक बा, हो दुलहिन, फिर संझा का आउब। अरे भौजी, ई कैसा धान वान हियाँ रखे, मोहरवा पे फेंके हा? कहाँ भैया? ई तसला में, अरे, ई कहिया धनवा लाग मोहरवा रख देबा भला? भौजी, धनवा फादिल हुए तो बतावा, लइ जाई महरिन खियाँ भुजाए लाई, लावा। हाँ, और फिर मजे से खावा जाए। जब तक बनवारी भइया ना आवत आए, यहीं अगोरा जाए, लावा भूज भूज खावा जाए। हाँ हो दुलहिन, अरे एक तसला धान एस का होइ जाए भला। दइ दिया सुखवा जाए भुजवाइ ला महरिनिया खियाँ से। बैठ के थोड़ी चबावा जाए लावा, बहुत दिन होइगा धाने के लावा नहीं चबायन। अरे ठीक बा, ठीक बा, लइ जा सुखे भइया भुजवाइ ला महरिन खियाँ से, हमरे सब चबाइ लिया जाए। हाँ ठीक बा भौजी, बस अब्बा 2 मिनट मा गएन, 2 मिनट मा भुजवा के लेके आवत हई। हाँ, लइ जा, लइ जा सुखवा, जल्दी से आइस, फट दनी कहि दे महरिन से बूझ दइहैं, नंबर लगाइस तैं आपन पहिले जाए। जल्दी आया सुखे भइया। हाँ ठीक बा भौजी। अच्छा दुलहिन, अमवा केकरे पेड़े महका या हो, बड़ा नीक देखात बा। अरे छेदी काका, ई केहू के पेड़े मा से तूर के थोरो लाए है, एका चुलबुला के बप्पा मंडिया मा से खरीद के लाए है मलुआ। हाँ। अच्छा, अच्छा, मलुआ आम आए। देखात त देसिया खान बा, लेकिन। नाही छेदी काका, ई वाला अमवा थोड़ी सस्ता मिलत रहा ना, तो वह चुलबुला के बप्पा लाए रहे 5 किलो खरीद के। अच्छा, अच्छा। लिया भौजी, लायन भुजाई के लउआ। अरे वाह सुखे भइया, तू तो बड़ा फास्ट आया हो। तू तो जान लिया राजधानी एक्सप्रेस से तेज काम करे। हाँ भौजी, अरे महरिन से हमार जान पहचान बा, गएन हुआँ चार पाँच गेदहरा बैठ के नंबर लगाए रहे। हम कहन, हे महरिन, गेदहरन का छोड़ा, पहिले हमार भूज के दिया, ओकरे बाद गेदहरन के नंबर लगायो। हाँ, तो तुरंत भूज के दिहिन। ला, ला, सुखा, लाओ, चबावा जाए लउए, जब तक बनवारी नहीं आवत है। हाँ, लिया भौजी, लिया, यही मा से चबा तोहरे सब। लिया, आओ सढ़वाइन, तू यही मा से चबा। छेदी काका, तू आइ जा यही बारी, यही मा से निखार निखार चबा बढ़िया मजे से। हाँ, रहि जा, सुखवा आवत है। वैसे भौजी, बहुत बढ़िया लावा भवा देखत यह। कौन धान रहा, हाइब्रिड रहा का? इतना नीक नीक बड़ा बड़ा लावा फुलान बा। अरे चुलबुला के माई, ला रे एक लोटा पानी पीउई तो। अरे आइ गया हो बनवारी बेटवा। एन्हन सारे लफंगवा हियाँ काव करता है? अरे बनवारी बेटवा, तोहिन से मिले आए रहेन हो, थोड़ी काम रहा। बुढ़ऊ, अबहीं हमें केहू से मिले टिले टाइम नाहीं, न जाने बहुत काम बा हमें। जा हो सढ़वाइन, एक लोटा पानी ले आओ तो जल्दी पी के जाई, धान के बेरन छोड़े के बा, डाल दे, वहाँ छुट्टी मिले एक काम से। अरे भइया, बेरन वेरन बाद मा छोड़ा जाए, पहिले हे लिया ई, या देखा लावा भुजा के लेके आही धा लेकर। लिया खाई लिया, चबाई ले थोरिक। बहुत मस्त लावा बा, देखत हा एकदम बड़ा बड़ा, केतना नीक लावा फूला बा। धाने का लावा? ए, सारे लावा टावा चबा के नाहीं हमें छुट्टी बा। खेत भर के आई जात है, तुरंत बेरन छोड़े हम, हाँ। का रे चुलबुला के माई, यही धनवा के बेरनिया रखे रहे रे, का होइ गए? तैं हियाँ से उठाए कहूँ रखे है इसका? अरे चुलबुला के बप्पा, कहाँ रखे रहे? यही निखार के रखे रहे, नहीं खटिया लगा, का होइगा? अरे मोरी मैया, जौन तसला में धनवा रखे रहे जीजा, बेरन रही धाने के। और का सढ़वाइन, अरे हाइब्रिडवा धान खरीद के लाए रहे ना, बोए टाइम अबकी 500 रुपया किलो रहा। हाँ, बहुत महंगा रहा, लेकिन हम कहन अबकी हाइब्रिडवा बैठाओ, बढ़िया पैदावार हुआ था। अरे जीजा, धनवा त ई सुखे गए लावा भुजवा के लाए हैं वहाँ। हाँ, धनवा के बेरनिया के लावा भुजवा लाई सा सुखवा। ओ तोरी ऐसी तैसी, सारे 500 रुपया किलो हाइब्रिडवा धान के बिया लाए रहे, तू सारे गया लावा भुजवा ले, तोरी ऐसी का तैसी। अरे भौजी, धाने के बेरन रही का? तू तो बतउबो नाहीं किहो एक्कौ दाईं। अरे भइया, हम का बताई, हम थोड़ा जानत रहे ना। आइए सारे सुखा, तू का बताए थे। यही लागे कहा थे कल्ले में 500 रुपया सारे लाइके हमें दिए तुरंत है। ये सब सारे हम तैयार कइके आए हैं, हमार बेरन छोड़े के जरूरी बा। तो सारे हियाँ लावा भुजवा के बैठा हमरे धान के बिया के।